कहो मोटका, तोहार दिमाग खराब हो गया, बैठ के सेल्फी मोबाइल मने बताओ, ब्लॉग बनावत है, इतना दिमाग ई नाई कि थरिया म दिया धई दिहन, सजाए सजाए के लेके जाओ दुआरे मुहारे कुल ओर धई दियो, उ नाई इनका दिमाग काम करत बा। बैठ के मोबाइल में लपटियानी बाटी, यही नाते हमार ये मना कहत है ना कि तुहे कौन सराप हम दई देई। अम्मा चुप रहो, चुप रहो, बोलो ना, बोलो ना, मुनाई वॉइस I जाई, हम ब्लॉग बनावत बाटी। का रे, सझौतिया बीती जाई तब तक दियवा धरबे? ए जीजी, बंद कर दो, बंद कर दो, चलो धै आवा जा दियवा। जानत थियू कि हमारी जब तक शूट कंप्लीट ना करब, तब तक हमसे कुछ काम होई नहीं। काहे दे बूढ़ा चिल्लाए दो, तू चुप रहो। माँ लक्ष्मी जी के ना सराप लागी ना तो केथू लायक नहीं रह जाबे, का जान लिहू। बड़ा नीक फोटो आवत बा दादा, बहुत एकदम स्नैपचैट वस तो एकदम जैसे लागत सकलिए बदल दिया था। ए बनवैया, यहाँ आओ तो, लेके जाता खेते बारी में धर। तोर मलकिनिया पगलाई गे बा एकदम।